या कहन नहा कि यहका लड़िकन के यहाँ कि यहका धान वान, एका सब पीट के सब निकाल लिहो, गोहूँ बोई गा, लेकिन हमार धान नहीं पीट गा। और ये लड़िके इतने नालायक हैं कि जौन कही थे तौन ये काम बदाय नहीं करत हैं। ये सारे ऐसे रंड़ुए रह गए हैं, ना इनके बियाह करी कोई, ना गौन करी, मारिन हमार जीव आजिज कइ के बहाई दिहिन। हैं? अब इनका मरही के परी और कौनो चारा नहीं है। आवे आज तब बताई। हाँ, इनके बियाह गौन कुछ ना कोई करी। जाओ, हमार का करिहैं? कहन ना कि दुआरा मुहारा को साफ कइ दिहो। हैं? लेकिन ये सारे एक को सुनत नहीं है। हाँ। ये हम यहरिया कहाँ जात रहेन? अरे, ये लड़िके मोर बहुत डिस्टर्ब कइ दिहे। हैं? अब हम जाए थे बैठब, मना होए तवन करें, तो ना आवे जाए, मना होए तहाँ। बड़ा कच्चड़ गाँव है यार। गाँव है ये। हाँ। ये मेरे गाँव देखा नहीं। ये रोको गड़िया। का? और अगवा गड़िया रोको, ला बैठ हैं बुढ़ऊ, सज्जन परिवार हैं, इन्हीं से लाओ पूछा पछोरा जाए। हाँ, आए तो गेंद, आओ चलो चला जाए। हे, जानो नहीं, हमें सज्जन परिवार लागत है, पुरखा पुरनिया है। हाँ, हाँ, तो सज्जन लाओ तो पूछा जाए, देखो अगर लड़के वाले हों तो ही घर कुरिया बढ़िया बना है, घर कुरिया बढ़िया, दुआरा अंगना बढ़िया लंबा चौड़ा। अच्छा। जय राम भैया। जय राम, जय राम, जय राम। और का हाल है? बढ़िया है, अपन हाल चाल बताओ। अरे हाल चाल हमार बढ़िया है, हमहूँ आए रहे, तनी मतलब रहा, कुछ काम रहा। हाँ, हाँ, तो बताओ। अरे शादी ब्याह खातिर आए रहे। अरे तो शादी ब्याह करती आए है तो देख लो, अभी तो घर द्वार हमरे हुए। हाँ, तो एक जने बता। हमार बड़े संस्कारी हैं। हाँ, तो वह एक जने बताए नहीं कि भाई के यहाँ जाओ, हाँ। तो तीन चार ठो लड़के हैं। अच्छा, अच्छा। हाँ, तो पसंद जौन होए अपन कइ दिहो। ना, ना, ठीक है, लड़के हमार बहुत संस्कारी हैं। ला कुर्सी ला रे, ला हर कुर्सी बैठे। अरे बैठो, आप बैठो। बैठो, अरे बैठो। बैठो। ला, बैठ रे मंगरुआ। बैठो। बैठो, बैठो। जाओ भैया, कुछ घर से लाओ, पानी धानी पियाओ। तो वो लड़कवा जानो नाहीं है? हाँ? लड़कवा जौन है, हाँ, ई लड़का, ई जौन है, तो बड़ा लड़का। कारोबार में है, यहाँ ज्यादा आगे है, बड़ा लड़का यहाँ है। अच्छा, और वो छोट है। और वो लड़कवा? वह लड़कवा है, आओ। है अंदर, आओ। हाँ, हाँ, अरे, चाय पानी की व्यवस्था तो तुरंत करे लागे हैं सब। चलो, ठीक, हाँ। ठीक। और बढ़िया है? मने बियाहू आई जा तो उन्हों तो सुनत है। हाँ, मौसम खराब रहा। हम आदेश कीन है। हाँ। उनका सब कारोबार लगाए। और शीशा वाला जो है तो टेबल उठा लाओ, यहाँ डाल दियो। अरे, ये सब बढ़िया कागजी नेबुआ के शरबत बना लेके आओ। और मेज का करे में गई हो, ये कोनो कम है मेज से? अरे हाँ, यह ठीक। अब शरबत वरबत ना बनवाओ। हाँ। हम लोग ठंडा पी आए हैं। अरे खूब पी आए हो, ठंडा नहीं, ठंडिया में ठंडा पी आए हो। अरे अब कार्यक्रम आगे बढ़ाओ बात। हाँ। अरे ना, ना, बर्फ छुड़ाई दी, पियो। अरे वाह, अरे। और का? हाँ, मंगरे। हैं? अरे तो बहुत अब लड़के हमार बहुत काबिल हैं, देखे आई जा सब चीज। चलो, हाय लड़का। जानो नहीं? हाँ। बड़कने लड़का के जौन है तो हारमोनियापुर कीन है शादी। अरे तो हाँ? वो लोग ढोलपुर से आए हैं। हाँ? ढोलपुर। अरे ढोलपुर नहीं, ढोलकपुर। अरे वाह, वाह, ढोलकपुर, ढोलकपुर। और लड़कवा कौन हो? लड़कवा तो यहाँ हुआ या चाहवा माट। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, देखो। यहाँ हो? और का, बढ़िया लड़का है। लड़कवा तो का हो मंगरे? सही रखात है। लड़कवा बौरहा तो बोला तोला था लड़कवा। हाँ, ना, वो तनी मुँहा खुला है, तनी मुस्कियात है। अच्छा, अच्छा। तब? हाँ। लड़का तो बिल्कुल हीरा है। अरे हीरा नहीं, मोती है। अरे मोती नहीं, खरा सोना है। हाँ, तो वो तो ठीक है। अच्छा, चाय पियो, तब आगे कोई बात होई। पियो, चाय पियो। तू पियो भैया चाय। चाय पियो, चाय पियो। चाय पियो, शर्माओ ना। नमकीनियो खावा जाए। हाँ, रखो, हाँ, अपन खावा जी। लड़का पियो हो भैया। ले, ले, नमकीन खाओ। जाओ, जाओ, अंदर जाओ। हाँ, जाओ, जाओ। हाँ, जाओ अंदर पियो। अब देखे के रहा तो देखा गा। हाँ। लड़का तो खैर संस्कारी है आपका। अरे, बहुत आगे है लड़का हमार। हाँ। लड़का ठीक देखा। पढ़ाई लिखाई में हर एक चीज में आगे है। कहाँ तक पढ़े वढ़े है? हैं? कहाँ तक पढ़े वढ़े है? अरे, चहवा पी लेव तब। अरे चहवा पियो यार, तब बस। अरे पिया करो, बतुआवा करो। है? हाँ। कि चाय पिया करो, बतुआवा करो, देर बहुत होता है। बात सही कहा, समझा है। हाँ। अरे भैया। हाँ। ये बताओ, अरे दहेज वहेज का मांगत हो? दहेज वहेज के बात ना करो। हाँ। हाँ, हम बिना दहेज के शादी करबे। हाँ। और अच्छा पर शादी कर लेबे। हाँ। और दहेज वहेज हमें ना चाहिए। मंगरे भाई। हाँ। हाँ। कहत हैं अच्छत पर बियाह करबे। हाँ। दहेज के हम खिलाफ हैं। दहेज से बिल्कुल हम खिलाफ हैं। तब मामला ठीक। हाँ, ठीक है। तो ठीक है, पक्का? हाँ, हाँ, पक्का। तो का बाद में हम जो ना, ना, कहो कि नहीं, हम ई नाई दिहो, ऊ नाई दिहो। अरे, कह दीन तो और कह दीन। तो और लड़कवा समझ लियो। हाँ, लड़कवा का समझ ली, मालिक हम हन। पढ़े लिखे है ये है लड़कवा। पढ़े लिखे है ये है, छोटा बड़ा छोड़ के रहो, सब पढ़े है। हाँ। हाँ। अच्छा, इंग्लिश उंग्लिश सब जाना? सब। वाह। अरे। तब तो ठीक है मंगरे भैया। अरे, इंग्लिश मीडियम में पढ़े है, गन्ना वन्ना वहाँ ले जात है, हम हिसाब किताब नहीं जान पाई थे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, लेकिन तो ठीक है। काखा गाघा छोड़ के रहो, सब आगे है बिल्कुल पढ़े। हाँ, हाँ। कक्का किक्की सब जाना था। और कक्का किक्की नहीं जानते, वो सीधा आगे दर्ज। ए, इंग्लिश ज्यादा जाना। क्या इंग्लिश पढ़ा है? तब ठीक है मंगरे भैया। दुनियादारी छोड़ो। हाँ। और शादी करो तय। तो कुछ नगद वगद? नगद वगद कह दीन कि हम दहेज पर शादी नहीं करी। दहेज पर शादी नहीं करी। हाँ। तो अभी तो खरवास चलत है। हाँ, वही तो खरवास चलत है। हाँ। अरे नमकीनिया और लीन जाए। नहीं पिया, बस बहुत है। अरे इतना बहुत है। बस सेवा के हो। अच्छा ठीक है, हम घर में जाइत है। जाओ, जाओ, जाओ। जाओ, जाओ। देखो, कितना गढ़नदार है लड़का। हाँ, हाँ। तब? गढ़निया चापे है। हाँ। मंगरे। हाँ। ए बप्पा। हाँ? ये बड़की अम्मा बुलावत ही। हाँ? हाँ। जा सुनियो भाई, जा सुनियो। भाई सुनियो, का बात है? का हो मंगरे भाई? यस तो ना है कि दहेज के बारे में बतवाई। दाल में कुछ काला तो नहीं है? हम हो आ गए। अरे अच्छा चलो, अब कुछ ना कुछ तो ओके प्रणाम है। हाँ, हाँ भाई, ये तो तोहर हक होता है, ले लियो। हटो। का बात भैया, का मामला रहा? हाँ? का मामला रहा? हाँ, का बात है? का? अरे, अब दूधे के कर्ज जौन है, तो वहाँ का तो कोई उतार न पाई। सही बात है। हाँ? सही बात। तो और जौन वस दूध पियउआ, सुध पियउआ देखे तो हम दे दिहो। अरे, वो तो हम जानता है। हाँ। वो तो दीने जाई। हाँ, हाँ। ठीक है, तो लड़का पसंद है? हाँ, लड़का पसंद आएगा। वो तो है। ए बप्पा, कंजही चाची बुलावत ही। हाँ? कंजही चाची। कंजही चाची? आओ, आओ, आओ। अरे, चले तो करबे करी हमें भाई। बड़वार दरबार है, बड़वार दरबार है जानो। यस तो नहीं, फिर कुछ मांगे बढ़ाई ली। नहीं, नहीं, अरे, बिहार के मामला में सोच सलाह लिए तो ही है। या कंजही हुई। अरे, ये सब ना पूछो, भूरी, कंजही, गोरी, काली। तो होता है। हाँ, बिल्कुल। बैठो। का होएगा भैया? अरे, हम आपस में बतवाई। ठीक है, और तो सब कुछ ठीक है। हाँ। कंजही काकी जो है, हाँ। गोबहोइया मांगत ही। ये का हो? हाँ। अरे, जो लड़के वाले टट्टी फट्टी करे तो वहाँ का बहावत रही, वहाँ होइगा। बचपन में? और का? अच्छा, वहाँ का नेग मांगत। हाँ। खुरपा, खुरपा। अच्छा, अच्छा। खुरपा। अरे, खुरपा नहीं जानता? हाँ, वह तो वहाँ का नेग चाही। और का? अरे, तो वहाँ दिन जाई और का? हाँ, अब दियाबा करियो। अच्छा, तब चला जाए, बड़ा देर होत है। हाँ, तो ठीक है, हमें सब कुछ अब और मंजूर है। अच्छा, चला जाए। ये पप्पा। हाँ? ये मझली काकी बुलावत ही। हाँ? हाँ। तब रुको भाई, देखी का। आओ, आओ, आओ। अभी मामला कुछ वो है। अरे मंगरे भैया, जाओ फिर। रात यही में हो जाई। वहर कहत हैं दहेज ना मांगित है, हम दहेज वही नहीं मांगित है। तब काकी और गो बहुआई और शौचालय, ये का हो यार? हवाई का हो? ए, अरे एक ठो जंजीर देहिन का है, एक जंजीर दे दीन जाई, और का जंजीर ये तो कहीं नहीं। अरे देख है। हाँ। दे दीन जाई और का, चलो ठीक है। ठीक है। अब गोहराओ यार, बड़ा देर होत। अरे भैया। ओ चाचा। हाँ, हाँ, आ गए। अरे बहुत देर होता है हमें लोग का, फिर बड़ा देर होइगा। अच्छा, तो हुकुम देव, चली। अब हुकुम हुकुम सब देबे हम, जाओ, कौनो बात नहीं है। हाँ। लेकिन मझली काकी जौन है, हाँ। तो गुह धोइया मांगत ही। गुह धोइया, ये का हो? अरे, जैसे टट्टी वट्टी किहिन तो हका धोवत होत रही ना। हाँ, तो सुनो, बताई। हाँ। अरे, वह बहावत जात रही, हाँ। तो कोई धोवतो तो रहा। हाँ, हाँ। तो वह मझली काकी जौन है, वह के का मांगत ही? अंगूठी मांगत ही। ओ। हाँ, अभी मंजूर हुए तो हमार तोहार बिल्कुल तय। का बात है मंगरे भैया? का कीन जाए? यहाँ आओ तनी भर, ते किनारे आओ। आइत है। हाँ? आइत है। हाँ, हाँ, जाओ। यहाँ रे, हाँ। है? हाँ। क्यों, ये तो कहिन हम बिन दहेज के बियाह करित है। हाँ। अब कहूँ कंजही चाची बुलावत ही, कहूँ कोई बुलावत है। अब जब दियही के रहा, तो अब दियो दे, और कैलो बियाह पट दे। तो ई ना कहा कि आपको बड़ा ही चाची बुलावत है। अरे अबू, हमें तुम्हें हम तो परेशान होइ गए दादा। का प्लान बनाए का रहा, जवन दहेज मंगे तो दिए के परी। है कि नहीं? तो दहेज तो मांगी नहीं है। अरे तो नाहीं मांगी। अब इनके ही यह रिवाज है। घर में ऐसे मेहरारू गोहरा गोहरा कहती हमें गो बहाऊ। अच्छा, चलो दीन जाई। अब चलो भागो, संझा हो। हाँ, चलो निकला जाए। चलो। या बड़ा देर हो जाते का बताई। अच्छा, हाथ मिलाओ, चला जाए। मंजूर है। हाँ, चलित है काका। हाँ। राम अरे राम। तो अरे या बुआ फोन आइगा। हाँ? हेलो। हाँ, हाँ। मिली, मिली, तुम्हें मिली। पता नहीं भैया। हाँ, हाँ, हाँ। का है, अंधियर होत है। ना, ना, ठीक है। अरे का भवा भया? अरे का भवा? यक्के भतीज है उनके। हाँ, हाँ, हाँ। तो वह कहा थे कि हमें बुलेट गाड़ी चाही। मंगरे भैया। आय? हाँ। का हुआ है? अरे बुलेट गाड़ी कहा थे, उनके बुआ मांगत। हैं? मामा का फोन आइगा। हेलो। हाँ। हाँ। अब का देखो होत है। मामा कहत है, हाँ। माड़ो हलवाई, हाँ। एक ठो भैंस मांगत है। अरे हाँ तो भाई, यहाँ का तू दू जने अपन सलाह कर लियो भाई। अरे भैया। अब वह अपना खत्तिर नाहीं मांगत। हाँ, हाँ। तू ही खत्तिर मांगत है, तुका मोहात तो है। अरे मोहात हमें बहुत है। मंगरे भैया। अरे, अब हम तो कुछो ना कही, लेकिन अब वही कहा थे तो भाई अब कसका ना मानी भाई, वहका तुम्हें सबका दे ही पड़ी। हाँ, हाँ। अरे मंगरे भैया, आए? का कीन जाई अब? का कीन? अरे यहाँ आओ। आइत है। मंगरे भैया, हाँ? कहा थे कि हम कुछो नहीं मांगित है, और यहाँ हर बात कह के तो 10 लाख के तो दहेज होइगा वैसे। हाँ, होइगा। है, तो बरतिहन का ले जाए के हन कंडा हुआ पथावे का। अरे भाई, बरतिहन का बोल नेवता दिया हो तब भाई। तो अब धीरे धीरे जो है 50 लाख हो जाई। हाँ, हाँ। हैं? तो बोलो का कीन जाए? अगर 10 लाख में होइगा, हाँ। तो 1 बीघा निकाल देब और का। अब चलो देखो, बैठो और अब नमस्ते प्रणाम करो, अब चलो। चलो। या ल्यो, फूफा क फोन आइगा। ए यार, फूफा क फोन आवे, मर्जी बुआ क फोन आवे, तोहार नातेदार तू बतवाओ, ऐसे तोहार फोन आवा करी। हे भैया, हाँ? भाड़ में जाए तोहार बिना दहेज वाली शादी, हाँ। और भाड़ में जाओ तू, और हम चले अपने घर का। आप समझो? चलिए। जय राम जी की। चले। कहीं दहेज न लेबे तो क्या? हाँ। मारिन गाड़ी। दहेज न लेबे, ई न लेबे, बुआ फोन जा रहा है। मूड अब। बैठ, चल। बैठो। हाँ। हाँ? चल भाग। वाह। ले जाओ, ई थरिया बर्तन ले जाओ, वहाँ धरो जाए। कहूँ कंजही काकी होय, कहूँ मौसी होय, कोई कहा था हमें बुलेट चाही, कोई कहा था हमें अंगूठी चाही। जाओ, वो सब चले गए, ब्याह गौन न करिए, जाओ, अब ऐसे घूमो। हाँ। हाँ, अरे मारिन कुल मिटाई दिहिन, जब बियाह आवा तो हम तय कीन तो मारिन कुल मिटाई दिहिन। ए बप्पा। हाँ। ए, हाँ? मौसिया के फोन आवा है। भग तेरे मौसिया, भग, भग, भग।